जिज्जी, केउ घरा बाटे? जिज्जी, जिज्जी। आओ बहिनी, आओ बैठो, यहीं घाम लागत रहा तो यहाँ छावा चली आयन पेड़ों के निचवा। बड़की जिज्जी, बड़कनो कहाँ बाटे, देखाई नाहीं पड़त है? कई दिन से हमार तरबूज खाए के मन कहत रहा तो कहेन जाओ बजरिया से ले आओ, वहीं गए बाटे। तब तो जिज्जी हम बड़े समय पे आइ गएन। ठीक है बहिनी, बैठो तब। लेकिन जिज्जी का बताई, अगले साल एक तरबूजे खाल। का भा बहिनी, कुछ बात भय रहा? काव कही जिज्जी, तोरे जियरा केहू होई नाही। ललका के बात होए अगले सलिया के हमार जिज्जी, काव कही। सब वहीं उठा बैठा रहे हमार जिज्जी, नाई कहिन कि लाओ लड़कवन के हथवा पे धई दी। ललका यस बाटी हमार जिज्जी कि हम काव कही। अगले सलिया तार पेट में भरा रहा हमार बुराई कही के, हम सुने ना आए जवन है, काव कहा थी तू? भतार काटो, तू कहाँ परखी लागत रही हो? जहाँ जाई थे तहाँ परखी लागे पहुँच जात हो। हम जिज्जी के लगे आ रहे हैं, तार कर कुतवा देख का हम अघाई गएन भतार काटो। बिना मतलब के कुछ बोलियो ना, जानी को नहीं, नहीं तो ठीक ना खाई। सोझे तरबुजवा लाई गए रहू, हम नहीं जानी था जाना है। रामो राम जिज्जी, आधा तरबुजवा सड़ा रहा, चाहे सुखे भैया से पूछ लियो। अच्छा, दोनों जनी चुप रहत हो कि नहीं? जाओ, दोनों जनी तैयार होके आओ, चलो तरबूज हम खवाइत है और झगड़ी झगड़ा बंद करो, ठीक है? अच्छा, हम जाए थे जिज्जी। जिज्जी, देखियो जिज्जी, फिर तरबूजे खातिर देखो कितना जल्दी गई हैं। अच्छा जिज्जी, हमहू जाइत है। चाहे जवन हुआ भैया बहिनी, दुइ ठो लड़के बैठा हुआ है, खाए पिए वाला सामान ले रहा तो दे दिए के चाही जरूरे। अच्छा हमार बहिनी भैया, चलित बा डीजे why cartoon के सब्सक्राइब कर लियो, हम मिली था अगले एपिसोड में जल्द से जल्द।